बाबू रे। हाँ भैया। का कहत लिए, जवन ऊख ऊख जितना भी ए बार हमने के कटा लो, हाँ, ठीक है? हाँ, हाँ। ओके हम कहत ले ने, अगर लालू से बढ़िया कर जाके उनकरे के यहाँ भेजबे छेदी के यहाँ, हाँ। उ बढ़िया रेट बल्कि उनसे दिए। सही कहत बा। प्रॉफिट भी हम लोग के रही, हाँ। ज्यादा पैसा आई, पापा भी खुश रही घर पे, तब? और मइयो खुश रही एकदम आराम से। हाँ, हाँ। तो वही के देखी बेचल जाए। हाँ, तब। अब फटाक से मजदूर देख। चला देखत ही। और तोर भाभी आवत ही। ठीक है? बढ़िया देख, एकदम बढ़िया से काम रहे के चाहिए। ठीक है भैया, बिल्कुल, ठीक है। बिल्कुल, मतलब तनको दिक्कत ना रहे के चाहिए। ठीक है भैया। ठीक। तोसे कुछ बात करे के बा। का बा? का बा? कैसन चेहरवा उदास उदास हो? कुछ बाल का? का बोले तेरे भाभी के? हमके का पता भैया, हम तो तोरे सतवा ना हई कि हम कहीं गए लई। का बाल? तार भाई अच्छा नहीं थे बड़न। तोके पता तू का बोलत हो? हाँ। का बोलत हो? ना पता रहा तो बोलती नहीं। झूठ ना बोला। एकर मतलब का बल? एकर मतलब का बल? तोहार भाई अच्छा ना हुआ, मतलब एकर का बल? गलत गलत हरकत करेलन, मुँह झौसा कहीं का। जबान संभाल के बोलिया, नहीं तो जबान काट दे तोहार। जबान एकदम संभाल के बोलिया, भाई हमार। तो का करे? हम का कह लिए भौजी? तू यहाँ 5 साल से हो, हमार भाई हमरे संगे 20 साल से हो। हम तो का वही कह लिए? किसे बियाह करे के चाहत रहे ना, जब वो इतना लंटखोर आदमी हो तो। घरे में मम्मी के हमरे चाहत पतो, ए बदे तोसे बियाह कर लिए। तो अब का करे? कि घर पे हाथ बंटवाओ। हम हाथ बंटवाए बदे तोरा घर का नौकर बन के आइल हई? और उनसे कहा ना, वो काहे हमरे पीछे पड़ल बाड़न? लगता है इस समय सीरियल बहुत ज्यादा देखत ही सास पतो वाला। दिमाग खराब बा, डिश लगवैले बाड़ा, गरीब आदमी कहीं का। गरीब अइला तो बियाहवा काहे कैलिए गरीब अइला ते? हमार माई लोग के कहला पे कैले, नाम के भैया, ये झगड़ा लड़ावत था हम तुम्हें, झगड़ा लड़ावत है ये। तू चुप रहा। ये झगड़ा लड़ावत है कि दोनों भाई अलग अलग हो जाएं। हम काले अलग होए बिदा? नहीं भैया, एकर कहना में कि दोनों भाई अलग अलग हो जाएं। हमसे मतलब बा तनको? अलग हो जाए, ऐसे एकर हमसे मतलब बा तनको? यही तनको मतलब बा ना? अच्छा है, लेकिन ना लगल, जो भी बोलला से अच्छा ना लगल। हाँ, हमहू के अच्छा ना लगल। शर्म आवे के चाहिए बे। सरवा भाई के ऊपर आरोप लगावत हो। अगर इनके जगह और कोई रहत ने, खड़े फूंक देत, पतो ना चलत। अरे, हमहू मारे लगी तो भैया। रुक जाए दा, तो मेहरारू वही न, वैसे ना बोला कि कुछ। ऊ मतलब पढ़ल लिखल गोइजाड़, तो गोइजाड़ हुए? नहीं। जोर से मारो अबे। तमीज से बोले। ठीक है। ऊ आपन हाथ खोल देते तो ते मत खोल। ठीक। हम परेशान हो गइली अब। हमके ना पता। लगा चुकलू हो गल। अलग रहे के ह तब चला, ना तो हमके तलाक दे दा, हम ना रह सकते। उठ! चल भाग। ना जाए। जा दा भैया, हमारी जाती है से, तो लोग आपस में रहा। चला भैया, हम जाती। का करी यहाँ से? ऑफिस में रहा। तोरे दिमाग में गोबर घुस गलो का रे? तोके पता कहाँ से बोलती? पता बा तोके कहाँ से बोलती? हाँ। कहाँ से बोलती? मुँह से। और का बोलती, पता बा? सुनाई ना देता का? ओके, तोहर बा फोड़ पक्का से ना। छू के पानियो, झगड़ा मत हॉस्पिटल में भर्ती हो, पानियो पिया ना आई, ले आई। छुआ। हम जाती ये दसो। आप मिल गई संतुष्टि लड़ाई करा के? हम जाती तो लोग ऑफिस में बातचीत करा, हम जाती। तो जा ना तब। साला बोले के तमीज एकदम समाज में थोड़ा नाक कटा देतो। तो जा ना, नाक कटा। कल भर के आल मेहरारू हमें सिखाए कि का होला। काहे ना होला? जा दे, हम जाती। ई अब डाकत यो, अब इज्जत ही क्रॉस करत हो। अब एकर कुछ करे के पड़ी हमें। अब एके हम तलाक दे देब। नहीं, तलाक मत नहीं, एका बहुत ज्यादा अबे हद रहे के चाहिए। भाई के कालस, परिवार के ऊपर कालस, हमने के गरीबी के फायदा उठैलस, भूल गइल। जब बियाह करे से पहले आ लेल त यही देख के आ लेल गरीब। हमने कैसे कमाई ला, खाई ला, एके का पता? तब का? कैसे 2 रुपया आवेला घरे में? हम दोनों भाई एक संगे कैसे कमाई खाई ला, एके का पता? अब हमने के अलग अलग करत है, हैं? सास पतो के सीरियलवा देखे ले ने, वही में मतिया मरा लेकर। हाँ, तब दिन भर तो मोबाइल लेकर चलइयन त का होई? टुकुर, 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 मोबाइल चलावत रहे, मोबाइल चलावत रहे, काम ना धाम करे के, पंचायत ऊपर से। खाना मांगे जाई त का बाल, फट गल का? कुछ ना बोलबी अब? ना बोलब, जौन बोले के ना बोल देली। बचल ना कुछ बोले भी, अब का बोलबी? काहे ना बोल सकीला? भाई के ऊपर आरोप लगा देली हमरे। काहे ना बोल सकीला? बोल सकीला। अभी लिखाए गलो। अभी ईश्वर के किताब में लिखाए गलो। यहाँ से। बड़ा ही बड़ा। ईश्वर के अब किताब में लिखाए गलो है। जौन ते अभी का बतैली ने, अब ईश्वर की किताब। औरत झूठ मूठ में नहीं बोलती कि उसको दिक्कत है किसी लड़के से। कोई मतलब नहीं था हमको, ना हम उनसे ज्यादा बात करने जाते थे। चल ठीक है, कोई दिक्कत ना। अब भैया भैया बोल के फैसला अब ऊपर वाला करिहैं, आरोप लगा लेली ने। जा उनके बुला के नीचे अपना बैठ के। वो आ जइहैं ने, फट जाई धरतिया, और तोरे जैसन डाइनियन के ने ऊ करिहैं कल्याण। के डाइन के असुर सब केहू जानेला। जाए दा भाभी। भौंकत बड़ा कुत्ता। अरे भौजी, झगड़ा मत करा भैया। चुप रहा तू। करा मालिक, हम ही चल जाती। तो जा ना तब। कड़कड़, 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 एक सुबेरे सरवा दिमाग पूरा यार, इंसान कैसे थोड़ू शरीर खाना लगे। छोड़ा जाए दा। झुरा जाए शरीर मर्द यहाँ से। हम ही छोड़ के जाती, जाती किराया पर रहती, छोड़ा जाए दा। जा तो। एक काम कर। हाँ। हम जाते ला, छोड़ जाते, बहुत किचान बन। नहीं, नहीं, तो लोग रहा, चल। हमारी से दिक्कत है ना, हम जाती। नहीं, हम जाते ला। नहीं, नहीं, नहीं। तो लोग रहा, तो लोग रहा, हम जाती खुद ही। तो लोग रहा अपन। अब खुद से हमरे भाई के अलग करवाए के ने? बहुत ज्यादा। बहुत ज्यादा? अब मारे इंजू। जो ताऊ जो। कौनो दिक्कत नहीं, जो। जो। भाई बना, भाई, भाई, भाई जरूरी ना, जा। डाइन।